के नाम से दे दे। अरे बाबू, अल्लाह के नाम से कोई दे दे 10 रुपया, अल्लाह के नाम से। के 2 रुपया दिहिस सार, उड़ाई दिहिस। बे भोसड़ी, त किराए के मरबे बे, मर जइहो यार। 2 रुपया दिहिस त उड़ाई दिहिस। भोसड़ी, किराए के मर जइहो, 2 रुपया दिया है। चलो तो पाँच जन आई है, कोई बात नहीं। उड़न तो ना। No, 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 no. अल्लाह के नाम से। ए बाबू, ए बाबू, ए, 10 रुपया दे दे बाबू। ले साले, 10 रुपया पकड़। अच्छा, ये बताओ। हाँ। हट्ठा कट्ठा देहे लिहा हो। हाँ। तो देही दसा, भीख मांगे तो शर्म नहीं लागत है। नहीं लागत है। ए चूतिया, हम यहाँ 2 लाख के दुकान खोले हैं, 1000-2000 रुपया रोज कमाई थे चूतिया। महीने में कितना कमाई लेत हो? अरे, महीने में कम से कम 20,000 रुपया कमाई थे। 20,000? हाँ। तू हमरे ठिया आइके बैठो, तुका 40,000 हम देबे। अरे, अत्ता इनकम भीख मा है? हाँ, अतरा इनकम भीख मा है। सही? हाँ, 2 मिनट नाहीं है, 12 रुपया पाएन। कल से हम आई? आओ। ठीक है। तू यही साइड बैठो। हाँ। देखा करो, अब तुहका यही साइड हम तुका 100 रुपया दे दी, यही साइड 2 मिनट में। सही? सही, बैठो तू, खाली हमरे साथे भीख मंगवाओ। दिन मा तुका 20,000 देब, ओवर टाइम करियो तुका 40,000 दे देब। सही? सही। सही? सही। सही? सही। तो भीख मंगवाओ। के नाम पे दे दे, अपनी मेहरारू के नाम पे दे दे बच्चा। अपने बप्पा के नाम पे दे दे बच्चा। अपने लुगई के नाम पे दे दे बच्चा। अरे चूतिया, तू तो चिल्लवा है, 1 रुपया कोई नहीं दिया अभी तक के। ले, 2 रुपया में दे दे। 2 रुपया चल रहे हैं, हम भीख ही ना मांग के दे। अपनी देर में 1 रुपया ना, अपनी 100 रुपया कमा ले। ई तो अम्मा पप्पा कहे रुपया ना पाई हम। तब का बे चूतिया, मेहरारू करके पाँव पकड़ी तब के रुपया हमें दी। और नहीं तो का? हम मेहरारू को ना बनाए पेबे, ठीक है? हम चल रहे हैं, तू मांगो फिर। तो जाओ। अल्लाह के नाम पे दे दे बच्चा, कोई दे दे बच्चा, अल्लाह के नाम पे 10 रुपया भैया। 30, 50। No, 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 no. 70, 90। अरे यार, बड़ा रुपया कमाए लायो। तू ही नुआ? अरे यार। 1 रुपया ना आवा रहा यार। तू ई मेहनत करे के पड़त है, परिश्रम करियो तब रुपया मिली, वैसे ना मिल जात है। देखत है गड्डी पाए। अरे यार, हम नहीं तो हम तो से थोड़े मांगा कहता। तब यार, अब आज से मांगो। हाँ। 60,000 देब। ठीक, आज से तो साथे रहिबे हम। रहो ना, मांगे चालू करो। अब आज से नहीं, काल से रखो मालिक। ठीक है, और का? ठीक? ठीक। 60,000 देहो? 60,000 देब। ठीक। काल से अइबे?